अभी मजा आएगा ना भिड़ू। नमस्ते। नमस्ते, नमस्ते भैया, बैठा। साहेब, इहे हमार फैलिया देख लेत्या। एक जने हमरे भतीज हाँ, हाँ। वो जमीनिया जौन है ना, ओमा हमरो हिस्सा है, लेकिन वो कहता अगवा हमरी नहीं है, तोहार पीछे है। अब साहेब वो बनाए लिहे तो हम कौन कहीं आउब जाब, और जो कहित है कि जात ही हम जौन है तहसील जात ही, तो कहा तू चाहे जहाँ चला जा, हम सबका खरीद लेबे। अरे यार, केउ गाजर मूरिया खरीद लेइहैं ऐसे? अरे साहेब, रोज हमका धमकी देत है, कहत हम सबका खरीद लेब, तू कुछ कह न पउब्या। मतलब, तो तोहार रोडवा पा है जमीनिया? अरे साहेब, वो हमार भतीजे तो आटे, जमीनिया हमरी नहीं आटे उ, लेकिन कहत ओहमा थोड़ के हिस्सा उनहू के आहे, तो कहत पूरा जमीनिया अगवा हमरे आटे, तोहार पीछे आहे। का करत हैं मैं? अब साहेब नेतागिरी करत हुए, नेता टाइप के काम करत हुए, और हमका रोज उहे धमकी देत हैं, और हम गरीब आदमी ही, हम कैसे करब बतावा? नेता हैं? हाँ, नेता हैं। हाँ। अरे, उनके कुल घरे नेता हैं साहेब, जानत हा। अब बहुत परेशान के हैं साहेब, हमार जमीनिया निकलवा देत्या। ई नक्शा तोरे आ का खतौनी ई का? एकदम नक्शवा हमरे हइये आटे। चलो ठीक है, परेशान ना हुआ का चाचा। हाँ। जानत हा? हाँ। हमका ये तैसे अधिकारी ना समझा। जानत हा साहेब, सब तोहरे न हाथ में बा। मिल जाए तो हमरो लड़के बच्चा रोडवा किनरवा जौन है आए जइहैं, बनवाए देबे तो वहीं रहे लगिहैं। और बाकी तो भैया वो बहुत धमकी देत, कहत तू जहाँ जाबे, लेखपाल हुए चाहे कानूनगो हुए, तहसीलदार हुए, सबका हम खरीद लेबे। इतना पावरदार आदमी है, हाँ? अरे साहेब, रोज ये धमकी हमका देत है, हम डर के मारा ना आए ना, आज बहुत हिम्मत जुटाए के आएन है। आपके बारे में सुन के आएन है कि साहेब एकदम निष्पक्ष फैसला करत है और तत्काल करत है। हमरे पीछे पीछे अउतो वहाँ हुए। जौन सही रहे वही कार्यवाही करब हम। साहेब ठीक है, लेकिन देखे वो पिछुआ आवत है, कहूँ ऐसा ना होए कि कुछ ले दे के उलझवाए दे और मामला हम आए। जब सब कुछ जानत हा, सुने हा ना, तो जाए तू बैठा, उनका आवे दा। ठीक है साहेब, ठीक है साहेब, बैठत ही। हाँ, जा। कहो नेता। हाँ। लेखपाल साहब बहुत टाइट है, हमार का कमवा होइ जे। अरे रुपया कमाई पहाड़ चढ़त ही, तू अब देख्या, जानत हा? हाँ। इतना दिन से नेताई ऐसे ना करत ही हम। कहो नेता, ई ऐसन बतिया है? हाँ, चला बस देख्या। आवा साहब, बैठा। साहब बैठा है। साहब नमस्कार। नमस्कार, नमस्कार। नमस्ते साहब। नमस्कार, नमस्कार। नेताजी बैठे हैं आप? हाँ, हाँ, बैठे थे। बैठा, बैठा। और का हाल यहाँ? ठीक है सब। हाँ। कैसे आया हियाँ पधार्या? अरे थोड़ा काम रहा। बताओ का काम है नेता? काम तो बड़ा पेचीदा है। काका हमरे आइन रहा हुइहैं, सब बताइन हुइहैं तू का। हाँ, बताए हैं। तो जितनी रोडे पे जमीन यहाँ है, सब हमरे नाम निकाल द्या। और काका कह द्या पीछे। ला हो, द्या। ले एका पकड़ा, 50 अहइ, जानत हा? और बाकी जानत हा, हम नेता टाइप के आदमी अही। चलो ठीक है, आवत है 2 घंटा में। ठीक है, चला हो। नमस्कार डॉक्टर साहब। बैगन। साला देखत हा पगली। का साहेब, बहुत नाम तोहार सुने रहेन है, आज तुहें देखियो लेहेन। सबकी नाय कई लेहा ना, पकड़ लेहा ना, मारा सब चौपट कई द्या। आवत है 2 घंटा में तोहार काम होए। आए आवा, उहो 2 घंटा में जौन चौपट करोगे, उहो कई द्या आए के। लेखपाल साहेब, आई है आटे रोडवा किनरवा, हमारे सब जमीनी आई है आटे। हियाँ से लेके हुआँ तक सब पीछे ही तोरे सबके है? हाँ, पूरा, पूरा सब, घुमले है। हाँ। और यही कहत हा कि तू आगे ना, पीछे ले लिया। रुका, संपाता ना, हमका देखे दे, अबे नक्शा में देखत ही के कितना है। अरे यार, एमन का झाँकत हा? हाँ? अरे साहेब, हमहू देख लेते कैसे बना है अरे नक्शा। हाँ, तुम सब जने देखें लेबा, का कहीं लेबा। हम यहाँ का करे आए, 1 घंटा उधर का करे, हमें लगा चला आ रहे हा। बताओ, खड़े रहा यार नेता, तू यार संपाते यहाँ एकदम हमरो। बहुत लंबा चक्का है वो तोर सबका। अरे साहेब, बताओ तो, हियाँ से हुआँ ले आवा। हुआँ तक। वहरी उनके यहाँ है। जानता चाचा? हाँ। सब समझ ले, रुका, हम 2 मिनट बतावत है तोका, ठीक है? तू खड़ा हुआ आराम से, हियाँ आवा नेता तू। अच्छा, अच्छा, उ तो चापर के है, ओकर जनते ही लई जाके संपाता ना, संपाता ना, तुहार हिस्सा तुम्हें मिले। पिछुए देबे। जानता है नेता, एमन तो सब गड़बड़ा है। का भा? एमन तोहार एको फ्रंट रोडवा फइये ना ना। हाँ? सब के सब उन्हीं चाचा के फ्रंट रोड में भू नक्शा दर्ज होइ चुका है। अब तोहार एमन सब गड़बड़ा है, तोरे सामने या पूरी है। एमन तोहार एको में पूरा चेक कर डाले, पूरा एको में तोहार भू नक्शा जितना है सब तोहार पीछे है। पहले से गड़बड़ हो चुकी है खत्म। अरे तो कैसे होए मोर साहब, कैसे कराए का? अब एक एक के चांस चाहा, सुना। हम लिखा पढ़ी खतौनी में एक काम करवा देते ही, और तू चाचा समझौता कर ले, चाचा का हम बता देता ही कि आधा तोहार रोडे पे, आधा उनके रोडे पे। कह दिया, "चाचा आया हमार, तुमसे समझ लिया, तू बुला देता ही।" अब हईन हमारे रहते हुए लिखा पढ़ी में करवा दे, तोहार काम हो जाए, नहीं तो पीछे पउबा। और एमन कितनो बड़ा अधिकारी के लगे जाबा, ई भू नक्शा है सरकार, गवर्नमेंट ये समय बहुत टाइट या है, तो काट ना पाए तोका। एका जान ले, यही में तोहार भलमनसाहत है, अगर तू आपन चाहत हुआ तो उनका बुलावा और कह दे, "चाचा, जहाँ तू दोनों तरफ ले चाहत हुआ, लैला रोडे पे, तुहूँ हमहूँ ले ली।" अगर मंजूर हो तो बुलाई, नहीं तो तू जा झेला मुकदमा। अरे नहीं साहब, करवावा एका कैसे कैसे। आवा काका, बात हो चुकी है, अब बतिया तोहार चाचा आए हैं यार, सही बात करा। बतिया। काका, हाँ, एका कैसे कह के नहीं, जहाँ मन कहा है आपके, हुआँ आप ले। हाँ, तैयार हैं, इनका हम समझा देन, सगा चाचा आया है इनके, ये भतीज हैं तोहार, ये कहा था हमार वो सगा चाचा हैं, हमारे बाप से बढ़ के, हाँ, हमसे जौन गलती बे गलती बे, जौने तरफ तोहार चाहत हुआ, वो तरफ बोलते हैं ना, जौने तरफ चाहत हुआ। जौने तरफ जहाँ चाहत हुआ, हुआँ ले ला। रुक जा, घर से फोनवा होता है, बतिया ली तो फिर बताई। अबे रुका, बाद में बात करबे। कहो साहेब, एक बात हमरे नाय समझ में आवत बा। इतना उपद्रव मचाए के बाद तुरंते मान गए, कौन घूंटी पियाए दे है इनका? अरे वो हमार सिरदर्दी यार, तोसे अपने काम से मतलब, हट जाई यहाँ से। इनके कहा था ना, बोलते हैं ना राज। जानता काका? हाँ। जहाँ मन कहा है, हुआँ तू ले लिया। तुहूँ रोडे पे ले लिया, हमहूँ रोडे पे ले ली। अरे बेटवा, एका तो हम कहिए चाहत रहेन कि दोनों जने रोडवा पे आ जाई, दोनों जने ले ली। आखिर हमार खून है, का हम तुका पीछे फेंक देबे? हमहू चाहत रहेन कि तू हमरे बगलिए रहा। सुना, अब हम बताओ तई नेता, तू कागज लेके चला ऑफिस में हमारे मिला, लिखा पढ़ी करवा दे, दोनों जने बढ़िया लड़ाई झगड़ा खत्म हो, मिल व्यवहार के रहा, अपन खान पियन करा जा, बढ़िया खुशी खुशी रहा। तू नेता मनई है, जाके ओका सब ठीक कराइ ला, अब हम वहाँ जाए के जरूरत ना, तोरे ऊपर भरोसा है इनके ऊपर। एकदम। जाके ओका सब सही करवाइ ला, ठीक है ना? ठीक, ठीक। जा, जा भैया साहेब, तू बहुत बढ़िया अधिकारी है, का घूंटी पियाया हमरे भतीजवा के, बहुत जल्दी मानी गा। हाँ? हाँ? अब तोका हम समझा दी चाचा, हम बहुत अलग किस्म के काम करी थे। हाँ। हम ऐसे कामे करी थे, आदमी ना समझ पाओ। देखा, उनका गयन बताएन हम कि रोडवा पे उनके जमीनिये ना, ना तोहरे खाली है, पुरान जौन भू नक्शा में उनके दर्ज हो चुकी है तोहरे नाम से। संपाद गए हुए नेता आदमी हैं, कितना झाम करिया हुए बड़े बड़े। और यो कहें बड़े बड़े अधिकारी लगे जाबो तो और न पउबा। तो उन्हें कहें जैसे मान के चाचा से मनवा पाओ, मनवा दा, आधा हमरो हो जाए, उन्हों के फट से मान गए। साहेब, सब तो ठीक है, जौन पैसवा ले ले रहा, ओके का भा? हम बताई, ऐसे काम करी तू, एहन नेता उनके लगे पैसा है गांजा, अब वो पैसा हम जाओ गरीबन में दे बांट। हमार एक पंथ दुई सेवा करी थे, एक तो गरीब आदमी के इंसाफ और दूसरे अमीर आदमी के पैसा लेके गरीबे में बांटी थे। और तू जा। साहेब, एक बात बताई दी। हाँ। हमार जीव ई कहता है कि अगर तू नेता होता तो जिंदाबाद, जिंदाबाद करीत। तो का? लेकिन साहेब, बहुत बढ़िया मनई अहा तू। का करी, विधायकी लड़ जाई का? लड़ जा साहेब। चला फिर लड़ जा, चला फिर, चला।